कैसे यार जुम्बिस, कहाँ जाता है? खड़ा हुआ, ऐसे हुआ, ऐसे हुआ। अरे यार, गए रहे बिजली के बिल जमा करे। तो का भा? सुबेरे से गए, शाम होइ गए, जमो नहीं कर पाए। काहे? नहीं, लाइन लगी रही, चला आए, का करी? लाइन लग रही, हाँ यार, असल बात आजकल चलता है ज़्यादा वो दिक्कत, महीनों वही चलता है, तो कल जमा कर दे, हाँ? हाँ, कल जा। और बतावा, और ये बतावा, एक बात पूछे के रहन, रोज तोरे तरफ आई थी। हाँ। सोचित पूछा बात, पूछा कुछ दिखावे नहीं करता। जब भी गुजरी त हंसे का आवाज बहुत आवत यार, का ऐसे करत है? जब देख कबो तू हंसत है, कबो तोहार मेहरारू हंसत है। का मतलब बतावे यार, हम हंसत नहीं, हम खुशी है। राज का चाहे, ज्यादा छोड़ा। अरे यार, बता दे भाई, इसे कौन राज है यार? हमने चुप हो यार, बचपन के दोस्त है यार तू। यार, देखा, जुम्बिस भाई, आपस के बात है, ठीक है, लेकिन फैमिली मैटर है यार, का करबे जान के? काम फैमिली के ना वही तोहारे भाई। यार, हम कब कहे यार, ये मेहरारू के बीच के बात है यार, समझा करा तनी। तोहार कौनो बात आज तक काटे ही? आधी रात के फोन करता, लेकिन हाजिर रही तोरे लिए हम। हाँ, वो सब ठीक है, लेकिन यार, मेहरारू की बात है यार, अब अरे, ऐसे कौन राज है भाई साहब, बता दे, हमहू जानी ना, हमरो घर वाले खुश रहें। जौन हम हंसी थी, हाँ। खुशी रही थी। हाँ, अच्छा। हम ही चाहिए और का कुछ जाने चाहिए थी। अच्छा। कहे तो लोग एकदम जब देखित खुशियाल रहत यार, घर में हंसे का आवाज आवत है। खुशियाल तो रही थी, लेकिन अब जियरा के बात या अंदर के बात, अब का बताइए, अब दबाव ना डाला यार, बतावे लायक तो ना है बा यार। देखा यार, ज्यादा का करबे यार, सुन के, ये सब आपस मैटर है, सुन, कौनो मतलब ना है, समझा, पगला ना हो जाते ज्यादा, ये बकचोदी है, ये सब यार, समझा, ज्यादा हटावा। अरे यार झगड़ू भाई, बता दे यार झगड़ू। अरे यार, अब इतना तो यार, अब अच्छा, चला, अब अगर सुना चाहता है तो सुना। बताओ। पूछत रहे ना, हम बड़ी जोर से हंसी थी, कभो कभो, कभो कभो मेहररुआ। तो जानत है, जब मेहररुआ हमार चप्पल से मारत है हमका, और जब हमरे नाय लागत, तब हम हंसी थी। और जब लाग जात है हमरे बड़ी जोर से ना, तो हमार मेहररुआ हंसत है। ई राज है। हाँ। ना यार, हम रोज मारा जाई थी, रोई थी, तू हंसत है।